बोलिया बोलेलु गोरी जब मुस्काई के, लाखों छैला मर गइले झुलनिया तोर दबाई के। ओए सोन के थाली में जेवन परोस्यो, सोन के थाली में जेवन परोस्यो, जेवन न जेवन गिराई मुरझाई के। लाखों छैला मर गइले झुलनिया तोर दबाई के। बोलिया बोलेलु गोरी जब मुस्काई के, लाखों छैला मर गइले झुलनिया तोर दबाई के। ये हमार बड़की जिज्जी, अरे फोनवा लगाई के पूछ लियो तीनों जने के कहाँ पहुँचे? से सुने न बड़की जिज्जी कि हमरे कलवा के बप्पा आइत है, तब से हमरे हड़बड़ी मची है। बार बार जाए के दुआरे झांकी थी, कब्बे चले आवे, कब्बे चले आवे। ए खुशी के तो हमार पेटवा कुड़कुड़ात है हमार बड़की जिज्जी। हाँ हमार बड़की जिज्जी, मारे खुशी के तो हमारो मन ललचाता है। ए बहिनी, हमरे तो यही बात की खुशी है कि हमार झिंगुआ के बप्पा हमरे बतिया के माने रख ली। हमरे कहीं इस बार हमरे नैहरवा आवत है, नहीं तो कब्बो हमार बतिया नहीं मनते। हमार बड़की जिज्जी, बूढ़ा के तो पतो नहीं है कि हमार तीनों जने आवत है। देखते न रिसियाए लागे। अरे रिसियाए रे छोटकिया, अपना तो सबका बलावत रही, अब आवत नहीं है तो इमा उनका कौन परले? ए हमार बड़की जिज्जी, तू ई बतावा कि तू फोन ऑन करी हो कि हम ही बतियाई फोन कइके? जाओ बहिनी, रह जाओ, करी तिया, करी तिया। घंटिया तो बाजत ही है, पर लागत है गड़िया कहीं टवरवा नहीं पकड़त है। हेलो, हाँ झिनकुआ के बप्पा। हाँ बताओ मोटकिया, बताओ काहे फोनवा करे है? ये बताओ कहाँ पहुँचे हो? और जल्दी आ जाते, किंचा खाना वाना बन गवा है, खा ली तो जल्दी गरम गरम। ए मोटको, तोहरे एकताने थोड़ी जल्दी होइ जाई, जब समय होए तो फिर हम पहुँच जाबे। हाँ, धीरे धीरे तो गड़िया चलावता, लागत है दियरा होइ जाई। अरे तो बताइ दियो ड्राइवरवा के जल्दी चलावे, कह दियो कि मोटका के नैहरे बढ़िया बढ़िया पकवान बना हुए। मोटका नो, ड्राइवरवा हमार सार हुए ना, जौन हमरे कहे जल्दी पहुँचाए दे। खा फोन, दिमाग ना खराब करो, अब 2-3 घंटा में पहुँचते हुई। ठीक है, ठीक है। रहो दोनों जने का बताइ दे कि 2-3 घंटा और लागी। हाँ, बताइ दियो। अरे थे झिनकुआ के बप्पा। हाँ, ये बड़की जिज्जी, का कहिन पहुँची है तीनों जने? बहिनी, बहिन तो 3-4 घंटा और लागी कहिन है। खाना पानी बनावा जाए, काहे कि कुल सबके पसंद पसंद के खाना बनावे का है ना। रे मोरी दैया रे दैया, आह रे मोरे दादा रे दादा। ए मोटकिया भतार कटिनिया, अतना काहे के खाना बनावे में जुटियानी है? के खवैया कहाँ के भुखैया आए? अरे बेटौने दिन रात हुआ कमाए, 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 तो कहिया बढ़िया पैसा भेजत। खाना पता नहीं का करे ताई खाना पीना बनाए लागत है। बूढ़ा तू नहीं जानी, आज तोहर बेटौने आवता है। बेटौने? अरे वही दिनिया तो हम फोनवा किए रहे तो कहिन कि अम्मा छुट्टिए नहीं मिलती है, और आज कैसे छुट्टी मिल गई? अरे अम्मा जानती नहीं, अरे जिज्जी के नैहरवा में गंजी खोदवावे आए हैं, नहीं तो बड़की जिज्जी बम्बइयो में शांति से न रहे देती। ए फुलगेनिया भतार काटो, नैहरे के बारे में कुछ उल्टा सीधा ना कहो। नैहरे के सकरगंजी खुद गया है, सकरगंजी खोदवावे नहीं आवत है। अम्मा का मुहाने सब यही ताई आवत है। कहत रहे 4-5 महीना बीत गवा है, माई के देखा नहीं है, एक ताई चली मिल आई। ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी का कहत हुई? ए ललकिया, तू जनती से नहीं ना बड़की जिज्जी का, बूढ़ा का खुश करती है। हाँ, उ तो है ही है, हमार बेटौने हमका बच्चा में हमका तो बहुत है मुहात है। बड़की जिज्जी, अतना तो खाता नहीं भैया लोग, अतना सारा खाना बनावती है। हाँ मोटका, अतना सबके 6 महीना के खुराकी का एक दिन में खवाए दिए बेहू। सब महंग महंग तेल मसाला आवत है, पर तोका सबका कौन कदर? फिर फेंक जाई बूढ़ा, आ 40-50 ठो तोहार तो नाती पोता हुए, सब अबहिन देखी नहीं, नहीं तो अबे खाए के आदत तो निपुर जाती। हे अम्मा, अम्मा हो, अरे कहाँ चली गई ये सब ही? इनके सबके तो आदत ये है, दुआरे पे आई हो तो कब्बो नहीं मिली है। अरे मोटकिया जल्दी, हमका लागत है हमार बेटौने आई गए। तू चलो बूढ़ा, हम आई पिया है। आई लागी माई। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। तोहरे तीनों जने का देख के तो हमार करेजवा जुड़ाई गवा। बताओ भैया, गड़िया में कोनो परेशानी वरेशानी तो नहीं भाई? अरे कहाँ भीड़ भाड़ रहे बच्ची, स्लीपर थोड़ी रहा, एकदम एसी का टिकट निकाले रहे ने, एसी के। भीड़ भाड़ नहीं रहत है, एकदम ये आराम से आवा गवा है, वहाँ कोनो धक्को मुक्की नहीं रहत है। 1000 एक मनई के लाख है, पर एकदम सुकून से आवा गवा है। का कहिस रे बनवरिया दहिजरा के पूत, 5000 के एक टिकट निकाले है, याके मतलब तो 15,000 रुपए तो टिकट में फूक दियो है। स्लीपर में काहे नहीं आ सके हो? फूल के बना हो जौन धक्का मुक्की में तो कुचल जाबो। ए माई, अरे थोड़ा पैसा ज्यादा लाग पर बढ़िया से आवा गवा है, एकदम फर्स्ट क्लास से। महतारी, हम कहूँ नाहीं देखेन, आराम से लड़के घरे पहुँच गए, एकर खुशी नाहीं है। का करे आए गए, यहाँ के गम है इनका बूढ़ा। बूढ़ा पैसा के भूखी हुए, पैसा के। जी, बूढ़ा ई नाहीं सोचत हैं कि भले चार पैसा ज्यादा लाग गवा, पर लड़के बढ़िया से घरे पहुँची आए। तोहर सबके जबान चलत है, दो पैसा हम बचाई थे, वो तोहरे सबके काम आए तीनों जनी के। और लेके न चली जाब, जौन बचाइयो तौन तोहरे सबके लड़कन का काम आए। आ देती हूँ माई, अब भैया लोग पहुँचे नहीं कि तीनों जने शुरू कर दी हो आपन काम। चले अंदर धइ दिए, तो फिर आपन जौन करे को खाए पी लिए, के बाद बातचीत कर। अरे, अरे, अंगनू भैया, लियो आपन अटैचिया, चमेली के घर छोड़ आए रहे। मोरी मैया रे मैया, ई कहाँ से चला आवा ई दहिजरा के पूत? तो होई गवा बवाल। ए सुखे भैया, अटैचिया चमेली के घरे कस के पहुँच गए? ई सबही तो अबहीं नौते हुए। अरे, ई का कहती हो भौजी? ई तीनों जने तो अब एक घंटा से चमेली के घर में बैठ रहे, पानी पियत रहे। तो हमरे देही में आग लाग गई। एके मतलब तू हमसे झूठ बोले रहे हो कि गड़िया लेट या? अरे मोटको, कहा दियो एका सारे का, ये हमार सबका अटैचिया ना हुए। नहीं, काहे झूठ बोला था? अरे बनवारी भैया, ऐसा ना कहा हो, ई तोहरे सबका अटैचिया हुए। अटैचिया मा से तो निकाल के तू चमेली का साड़ी, बिस्किट, नमकीन सब कुछ दिहो। तो लाओ, लाओ रे ललके दखिनहवा डंडवा, इनका सबका आज ठोक दिया जाए ढंग से। तेरन से हम सबही परेशान होई, मेर मेर के खाना बनावत होई, ये जाए के हुआ एक घंटा चाय पानी करत रहे। का होई जीजी, हमार बड़की जीजी, ये तीनों जने कब्बो ना सुधरिहे, ये लातन के भूत बातन से ना मनी। हे मोरी अम्मा रे अम्मा, हे माई, का खड़ी होके ताकत हो? अरे बचाओ हमका सबका। दहिजरा का पूत ऐसा ना मनी, ऐसा ना मनी हो तू। तू कहाँ बचे जाता? तू ना बचियो दहिजरा का। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे दादा रे दादा, अरे माई हमका बचा, बचा हमका माई, माई हम लोगन का बचाओ, बचाओ माई हमका बचाओ, बचाओ। गा रही है दहिजरा के पूतन लोगन चमेली से मिले, चमेली से। जीजी हो, आज छोड़े वाला काट दिहो सबका, काट दिहो डांग। मोरी दैया रे दैया, अरे मोरे दादा रे दादा, अरे बहुत तेज मारिस, बहुत तेज मारिस मोटकिया, अरे छोड़, छोड़ दे मोटकिया, अब न गलती ना हो करबे, अरे रह दे, रह दे। तू दहिजरा का पूत, तू छोड़, ऐसा ना मनी हो। लियो, लियो, अबहीं तो तू थोड़ा और पारे, तोरे थोड़ा और। भैया बाबू लोगन, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताएं। और वीडियो अच्छा लगा तो वीडियो का लाइक करें, चैनल का सब्सक्राइब करें, घंटे के आइकन का ऑल पे जरूर सेट कर दियो। और भैया बाबू लोगन, कमेंट करके जरूर बताएं कि इनके सबके साथे नीक भवा कि बेकार भवा। भैया बाबू लोगन, मिला जाए अगले वीडियो में, तब तक ले स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें, रामू कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहें। धन्यवाद। तू दहिजरा का पूत, अबहिन पाऊ, पाऊ, अबहिन तू ऐसे ना मानी हो। अबे तोका पवाइन का परे।